सास बहू के अवसान माई कथा, सास बहू अवसान माई कथा। आ देखा, ई कथा कैसे है, आप सब जैसे हमार कहानी लागे, कमेंट बॉक्स में जरूर बताइए। एक जनी रहिन सास पतोह, तो उनके एक बेटवा रहन, तो उनकर बेटवा हमेशा परदेस रहत रहन। तो आपन ससुइयो उहे दूध बेच के आपन घरे के खर्चा और आपन ऐसे काम सास पतोह आपन उहे दूध बेच के चलावत रहिन ही। तो उन अपने भैंसी के कुछ भैंस बेच दें, कुछ भैंस आपन जौन है, कुछ भैंसी के दूध आपन जमाए दें और कुछ दूध आपन बेच दें, लइ जाए बाजार में कुछ बेच दें, कुछ उनकर खर्चा पानी निकरि आवे और कुछ आपन बैठाए दें घरे, दूध माठा दही होए कि कुछ दूध माठा दही खावे। अच्छा, पतोहियो, ओ ससुइयो आपन दूध बेच आवे, तब मतलब जहाँ जाए जे गोतिन उतिन उनकर दूध लें, सब दूध के बड़ा बखान करें, कहें, "अरे, तोहरे दूधे में बहुत मलाई परत है, तोहरे दूधे में बहुत मलाई परत है।" तो अच्छा, ऐसे कहें तो एक दिन आइन ससुइयो अपने पतोहियो से कहिन, कहिन कि हे दुलहिन, जहाँ आपन दुधवा हम बेचे जाई थी, सब कहत हिन, "तोहरे दूधे में मलाई बहुत परत, तोहरे दूधे में मलाई बहुत परत है। अच्छा, तुहूँ आपन दुधवा बैठावत हो, अपने दूधे में मलाई परत है?" तो कहिन, "नाही अम्मा, अपने दूध में तो मलाई नाय पड़तै।" कहिन, "मुला दुलहिन, जहाँ बेचे जाई थी, हुआँ सब कहत हिन कि बहुत मलाई पड़त है, तो हमरे दूधे में काहे साढ़ी नाय पड़तै?" अब जब उनके सास पूछें, तो कहें कि अम्मा, लागत है बिल्ली कुल खाई जात है, लागत है कुल बिल्ली साढ़ी खाई जात है। तो कहिन का दुलहिन, जब मेटिया में गरम रहत है, तो कैसे बिल्ली खाई जात है? अब उनके सास के मारा घरे में एक्को बिल्ली न आवे पावे, एक्को बिल्ली न आवे पावे। जैसे बेचारी बिल्ली आवे, वैसे उनके सास मार के ओका खेद दें, जैसे बिल्ली आवे, वैसे उनके सास मार के खेद दें। तो बिलरिया रहा भाई, रोज देखत रहा कि पतोहियो रोज साढ़ी खात हियाँ, रोज साढ़ी खात हियाँ। तो बिल्लियो अपने मन में सोचे, कहे रहा, "तू हमरे ऊपर इल्जाम लगावत हिया, तोका हम एक दिन पकड़ के देखाउब।" बिलरिया कहे, "तोका हम पकड़ के देखाउब एक दिन, जैसे तू हमरे ऊपर इल्जाम अपने सास से बताए के लगावत हो, तोका एक दिन पकड़ के देखाउब।" अब संजोग बस उनकर भाई आदमी आइ गइन परदेस से, उनकर आदमी परदेस से आइ गइन। उनका नाय पता रहन कि उनकर आदमी परदेस से आए हैं और बाहर रूम में बैठ के अपने माई से बतियात रहन। तो वो सोचिन कि अबे माई हमार सास अबे हमार मठवे बेचे गई हैं, लावा फिर मौका बा, हम आपन सड़िया निकार के खाई लेई। जैसे सड़िया निकारे गइन, वैसे बिल्ली बैठी रही। तो बिल्ली ऐसे ऐसे मूड़े हिलाएस लखत रही ही। तो ओका बिल्ली कहत हियाँ, "जैसे सब दिन तोहरे ऊपर इल्जाम लगाए, वैसे फिर लगाउब का, मूड़े हिलावत या, खात थमहि नहीं, नाम तोहार लागत है।" बिल्लिया कहेस कि चला ठीक है भाई, बिल्लिया कहे, "चला ठीक है, भले हम अही तो बिल्लिन का जात, मुला तोका हम बताउब।" अच्छा, उनकर आदमी अपने माई से बतियात रहेन हैं, बतियात बतियात बिल्लिया गए, उनके आदमी के एक चप्पल उठाए के लेके आए, उनके दुलहिन के मुहारे के धई देस। जैसे वो बटुई साढ़ी लइके अपने कमरा में गइन खाए, खाऊ नाय पाइन, तब उनके आदमी पहुँच गए। मुहारे के उहे चप्पल जब देखेन मुहारे के, सोचिन, "अरे, हम तो हइये नहीं ना, हमरे पत्नी के मतलब कमरे में चप्पल केकर आइ गवा?" वो धधा के दौड़ के गएन, मुहारा खोल देहेन, खोल देहेन तो वो देखेन उहे आपन साढ़ी, साढ़ी उहे खात रहिन दूधे के निकार के। अब बेचारो का करें, अब तो पकड़ी जइहें, अब तो पकड़ी जइहें। हाँ, तो अपने मन में तुरंते मानिन, "हे अवसान माई, कौनो कला देखावा कि हमार साढ़ी ऐसे करा, एका कुछ बनाए द्या और हमार पति हमका न जान पावें।" हाँ, तो अवसान माई उनकर लाज बचाइन, उनकर इज्जत बचाइन। और साढ़ी का अवसान माई माठा कइ दिहिन, दूध कइ दिहिन और साढ़ी उनकर हट गवा। तब अपने मन में मानी कि हे अवसान माई, जैसे हमरे ऊपर से दाग हटाए यहाँ, वैसे तोका हम दुरदुरिया चघवाउब, वैसे तोका हम सब करब। अवसान माई, जैसे हमार लाज बचाऊ, वैसे सबका लाज बचावा। अवसान माई, करत हम रहे, नाम बिल्ली के लगावत रहे हे। फिर बिल्लियो से हाथ गोड़ जोड़िन, "बिल्ली बहिनी, हमका माफ कइ द्या, जौन कुछ भवा जाए द्या, अब तोका हम जौन है।" तो अवसान माई उनकर जौन है सब पूरा करिन, सब सही करिन, उनकर नामो ना डूबा। उनके दूधे में फिर साढ़ी ओ दिन परै लाग वही दिन से। अवसान माई कथा बोला, अवसान माई की जय। हमार कहानी जैसे लागो, आप सब कमेंट बॉक्स से जरूर बताइए। अवसानी माई कथा है।